ललका बहिनी, कैसे बैठी है उकरो मुकरो? तनी सही से पलथिया के बैठी जा, होम करे बैठी है, कौनो मजाक काम ना आए। ठीक है बड़की जिज्जी, पलथियाइन के बैठ जात हई। हाँ हाँ, अमाई के लाग कि सब जनी होम करे बैठी हा। अब देखा केतना नीक लागत बाय। अम्मा, पंडित कब अइहैं? बैठे बैठे हमार जीव अकतात बाय। अब का बताई रे दखिनाही, कब अइहैं पंडित? फोनो कइके बतियानन है तो दहिजरू कहिन बस अउते है। अब पता न कौन सवारी से आवता जौन अबहीं तक पहुँचबे नाहीं किहिन। आपन पंडित बहुत ढील ढाल, बहुत अस्कितहा पंडित है अम्मा। और हम कुछ न कहबे। और सबके यहाँ देखी थी अम्मा, अगर जजमान के होम बाय तो पंडित पहलवा आके बैठा रहत है और पूरा साठा गांठा करावत है। कौनी मेल होम बने, किथोक लकड़ी लागे, कितनी लकड़ी लागे, कितना जौ लागे, जौ कौनी मेल मिलाई जाए, ये सब पंडित बतावत है। लेकिन हमार पंडित है, ये अबहीं तक पहुँचबे नाहीं कीन, ये कौन साठा गांठा करइहैं? भला ये समय सुनिए कराए दिए, आ हमें लागत बा नहीं जाती भंडारो लेट शुरू हुए। हाँ, तो फिर यहो जान लिया मोटका, ये पंडित के ई लास्ट प्रोग्राम आए। आज के बाद हमरे किहाँ कौनो काम परोजन परे, फिर ये पंडित का ना आवक बाय। अब हम पंडित बदल दिया बाय, ये मारता है, घुआ डारता है। बड़ी जोर गर्मी ब्याय, गर्मी के मारे हमार टकला गरम होइ गवा। आइ गया पंडित। आइ गएन पुरबहव, आइ गएन। आइ गया तो जल्दी बैठा, खड़ा होइके टकला ना सुहरावा और जल्दी से होम शुरू करा, तोहरे जाती प्रोग्राम बहुत लेट होइ गा बाय। बैठ गएन पुरबहव, बहुत आराम मिला। दुलहिनिया, होमिक सब सामान तैयार बाय? सब सामान तैयार बा पंडित जी, आप केवल होम शुरू करें बस, कौनो चीज की कमी ना है ना। ठीक है दुलहिन, हम बिचड़वा बाबा होम महाराज और बजरंग बली बाबा के नाम लेके होम शुरू करत हई। शुरू करा पंडित जी। ओम बिचड़वा बाबा, होमिया महाराज, बजरंग बली, जौ महारानी, लकड़िया बाबा नमः। अब सब जनी बजरंग बली बाबा के नाम लेके हाथे में जौ लइ लिया और तैयार होइ जाओ होम करे की ताईं। जो हम नमः कहबे तो सब जनी जोर से नमः कहियो और अग्यारी में कुल जौ डाल दिहू। ठीक है पंडित जी। ओम ईंटा पाथर कंकड़ भंकड़ जौ महारानी इटवा दास लकड़िया बाबा होमिया गिरी नमः। नमः। ओम कलछुल लोटा डग भगवना कारीगर भंडारी हेल्पर पूड़ी सब्जी बुंदिया बेसन आटा चक्की कुल मिलाए के बजरंग बली बाबा के भंडारा के पूरे साठ गांठ के नमः। नमः। ओम सब्जी मा नून जे ना, जे पूड़ी खायो के पेट सही रहे, जे बुंदिया खायो के मन भर जाए और जे भंडारा करावे हमेशा सुखी रहे। बजरंग बली बाबा के भंडारा पूर्ण रूप से सफल होइ जाए। नमः। नमः। ओम बजरंग बली बाबा बड़कवा मंगर होम और भंडारा के साथे साथे सबका जीवन सफल बनावा, सबका आशीर्वाद दिया, सब फरे फुलाए। नमः। नमः। होम खतम होइ गए, अब सब जनी हाथ बटोर लिया और जौन जौ बची बाय वो का होमी में कुरई दिया। ठीक है पंडित जी। बोला बजरंग बली बाबा की जय। होमिया महाराज की जय। बिचड़वा बाबा की जय। भंडारा भवानी की जय। बोला होम करे वाली पतोहिन की, बूढ़न की, गाँव भर के मनइन की, भंडारा खाए वालन की, सब संतन की जय। जय। जय जय बजरंग बली बाबा। भंडारा सफल करा, हमका आशीर्वाद दिया। पुरबहाव, चला तू भंडारा शुरू करा, तोर होम संपन्न होइ गए। जा रे मोटकी, दोनों जनी के लइके खवाओ शुरू कर, और नुक्की सबका थोरे थोर देस, काहे नुक्की कम बनी ब्याय। हमहू पंडित अब्बे आवत हई। ठीक है अम्मा। पंडित जी, चला तनी पंखो के लगा कोठरिया में बैठी, गर्मी बहुत जोर होती ब्याय। चला दो चार कटोरा नुक्की उक्की खाए पानी पीन जाए, भंडारा के लगे अब्बे हमहू तू चला जाए। ठीक है पुरबहाव, चला, हम ओकरे ता मना करे वाले थोरो हई। भैया, आज बड़कवा मंगर आय, अब बजरंग बली के नाव से भैया, हमरे यहाँ आज भंडारा ठाने हैं। अब भंडारा में पूड़ी और बुंदिया बनी बाय। देख देख भैया लालच लागत जाए, लेकिन का करी, खाए ना सकित, घरे के बात आय। ये जान लिया भैया, जितना हम आज संतोष करत हई, अपने जिंदगी में कहियो इतना संतोष नाहीं किहे रहे। व्यवस्थापक बने हमें बहुत घाटा सहे पड़त बा। ना जानी कब भंडारा शुरू होई यार, लखत लखत हमार जीव बुढ़ाई जात बा। कल्लू भैया। का बड़की माई? कल्लू भैया, बजरंग बली बाबा के नाम लइके भंडारा शुरू करा, होम संपन्न होई के ब्याय। भंडारा शुरू करी बड़की माई? शुरू करा कल्लू भैया। बोला बजरंग बली बाबा की जय। भंडारा शुरू होइगा भैया, सब जने आवत जा खाए। और जे वीडियो देखत बा, ओहू के नौता बाय। और भैया, भंडारा में पूरी और नुक्ती बनी बाय, बहुत टेस्टी पूरी बाय। ये तो हमरे गांव के मोटू भंडारी बनाए हैं। लावा कल्लू भैया लावा, नुक्तिया पुड़िया खवावा, बहुत जोर भूख लाग बाय। लिया चाची पकड़ा। बहुत नीक नुक्तिया पूरी बाय। खाए रहा बहिनी, जितना खाए पावा, कौनो चीज की कमी ना है ना। बजरंग बली बाबा भंडारा है, मन कहे तो ले लियो। ठीक है बहिनी, भले बताए देती है, अमही तो हम कम से कम 50-60 दोना खाबे, इतने में हमारे पेट थोड़ो भरे। हाँ? जय हो बजरंग बली बाबा, कहूँ न कहूँ रोज तोहार भंडारा रहे। कल्लू भैया लावा हमहू के दिया एक दोनका, बजरंग बली बाबा के प्रसाद खाए के ताईं हम 20 किलोमीटर से पैदल चला आवत हई। मुचमुंडऊ भैया थोड़ी दूरे खड़ा रहा, हमरे करजो में जाबा का, देखात नाहीं तुहैं? हमें देखात बाय, तुहैं खुदे नाहीं देखात बाय, जौन बेदुर काड़े बतियाती हा। जहाँ प्रसाद लियो वहीं खड़ी होइके खाए लागियो, पिछवा ना खड़ी होइ पाइयो, और केउ प्रसाद न लिए का? झगड़ा लड़ाई न करा भैया, झगड़ा लड़ाई न करा, शांति से एक जने प्रसाद लिया, काहे कचर दुम करता हा? लावा कल्लू भैया दिया एक दोना, आ तनी उचियाए के नुक्तिया भर्या, भूख बहुत जोर लागी ब्याय। लिया मुचमुंडऊ भैया सम्हारा। जय हो बजरंग बली बाबा, तोहर प्रसाद बहुत नीक बाय। बगल होइ जा भैया, हमहू के प्रसादवा लिए दिया, बजरंग बली बाबा के प्रसादवा हमहू खाबै। बगल होइ जा हो, हमहू के प्रसादवा लिए दिया। एक एक मनई 10-10 दोना खात हा, तब वो पेट ना भरत बाय। रहे दिया भैया, दूसरे केउ के लिए दिया, कुल तोहरन ताईं ना बना बाय। हाँ? भगवती के लूटे पता न कानी कहाँ से दलिद्र आइ गा है। जैसे लागत बा जिंदगी में कहियो नुक्ती पूरी देखे ना आया है। नुक्ती पूरी खाए के ऊपरे चढ़ चढ़ बैठत है। लावा कल्लू भैया, ओ अच्छे से एक दोनका हुमुक के बढ़िया भर के दिया। चली अच्छे से चढ़ाई, बजरंग बली बाबू प्रसाद है, कसर ना छोड़े के बाय। अरे भैया तनी रुक जा, हम अगवा खड़ा ही, हमइन का पहले लिए दिया। अब बूढ़ पुरनिया मनई है यार, ऊपर से तू धक्का मुक्की करता हा। कल्लू भैया का तू उनके बात सुनता हा, लावा प्रसादवा देबा कि हम अपने ले ली? लिया थामा भैया। नामू, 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 नामू। अरे यार, थोड़ी दूर होइके खाए लिया। तू तो बड़ा दलिद्र मनइया हा। जहाँ लिया तहाँ हुरे लागत हा। जैसे लागत बा जिंदगी कहीं नुक्ती पूरी देखे ना आया हा। हाँ? लावा कल्लू भैया, एक दोना और दिया तो हमें, बुधिया हमें बहुत चोख पकड़ती ब्याय। हो देखा बड़की जीजी, ये तो भीड़ बढ़त चली जाती ब्याय। हाँ दखिनहा बहिनी, वह हमहू देखत हई। हमें लागत बा जितना नुक्ती पूरी बनवावा गा बाय, सब इन्हीं सबके भरे क होए का, अपने सबका कुछ न खाए के मिले। अपने सबका कैसे न खाए के मिले बड़की जीजी, हमरे रहते हुए सोए ना सकत। कल्लू भैया। का हुआ चाची? लाओ पहले तीन दोना इधर दिया, एकरे बाद उधर दिया। तब बस हमरे सब खड़ी है, हमरे सब कुछ खाबे कि बस जे खात बाय टुकुर टुकुर का लखबे करब। हाँ? तुरंत दियत ही चाची, बस थोड़ी देर रुक जा, पहले हम अपना खाई ली। हमरे भुखिया बहुत जोर लाग गई बा।